हाय रे बाप रे बाप, एतना केरा फरा है दादा। हाय रे मोरी मैया हो, एतना जत्ता तो छीमी लाग है दादा। ई तो जवन तार के ऊपर लाग है। ई तो हम अकेले ना जा पाइब। ला बड़की जिज्जी लगे फोन करी, आवे तब आधा आधा घाव लइके जावा जाए। ये राम हो देखे, अरे राम रे, लाली से लागत है एतना पाक पाक केरा तैयार भा है। जात तो है घंटिया जानो। हाँ, बहू, देखो का जानी काव करत ही, फोन ना उठावत ही। हाँ, उठाई तो जानो, हाँ। हेलो? हाँ, बड़की जिज्जी, गोड़ धरी था। अरे खुश रहा, खुश रहा बहिनी, मांग कोख से भरी रहा। और का बात है, का फोन की है? अरे हमार जिज्जी, अरे ये लोटान बाबा खेतवा में चली आउती। राम धिया कही था, वो घाव केरा लाग है कि देखे लाली से लागत है। आ चली आउती तो ठिकाई जा। अच्छा ठीक है, बस औता हैं, रखो फोनवाई, अब पहुँचता हैं हम। अरे अब्बे बड़की जिज्जी आई जात हैं, आ लइके जाब भैया, अब बनाइब जूस, इतना नीक लागत है केरा जूस कि का बताई। अब का हुआ दखिनाही? जाओ हमार जिज्जी समनवा नाई देखत है, मने इतना घाव का केरा लागा है। अरे राम दे कही था कि जब लई चला जाई आधा आधा ना, तो 4 दिन खाबू और आई ना का बताई दी था। अरे राम रे राम, दादा रे दादा, ये मोरी मैया हो, इतना तो घाव केरा, हम तो केरवा देखबे नाई किहन बहिनी, कहीं ताकत रहन, वह कही कि कहाँ केरवा बाबा लाई है, कहूँ देखाता नाई है। अरे जिज्जी, चलो आधा आधा ये में से लई लिया जाए, और तब लइके चला जाई। और देर ना लगाओ दखिना, नाई कहूँ आई गई ना, तब जाने थियो। आओ, चलो आधा आधा लई लिया जाए, और लइके चला जाए। अरे लई तो लीन जाए, लेकिन चलबू कौनी जिज्जी? आराम से कही था, वही में बगलिया कहीं घरा बा, और कौनी लेके चलबू, कहूँ देख लीनी ना, तब जान लो कसरिया बिगाड़ दी है। ये चलो हम शॉर्टकट रास्ता जानी था, शॉर्टकट वाला रास्ता जौन कहा जाता है, वो का कहथिन, हाँ तो जिभिया लड़वाया जाता है। और वही कहीं अपन तो चला जाई बगिया बगिया में कि जान ना पाई। अरे रामा हो, कौनी लइके आओ जिज्जी, मने इतना दूर परी का दादा। अरे हमार तो मुड़ा हमार तो फाट जे ढेर कोली तोरे लियो, कहन थोड़ा थोड़ा लिया, और तब अपन ढेर कोली तोड़ लियो। ये कहू आधा आधा लई लिया, पूरा घउआ काटी हुआ मने, तब थकबू नाई। आ जा जिज्जी, ना जाने नन की ददाई तो कौनी कौनी राह लइके चलबू हम्मा। अरे राम हो, हे जिज्जी, यहीं रुका, कहूँ सुस्ता ली दादा, यहीं भुइयां देखा, कहूँ सुस्ता ली तब चला जात। आ ये मोरी बहिनी हो, ई तो जान बड़ा का बा हो, ढड्ढू बैठा है, अब का हुआ, अब तो केरवा कुल खाई लियाई, आए, अब का करा जा? आ जा कहे रहन त कहे नहीं, बगिया मगिया, बगिया मगिया, मई की चलो, अब खिया अपन, अब नचबा करिया, अब जा हमरा जन जन भाग का जाई था। अरे हे दखिनाही, ऐसा काहे कहा थी हो? अच्छा, अब भगाई दी था बना रखा। सु, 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 सु। भाग दहिपुत, हे दहिपुत बना रू। भागा था कि नहीं, ताका था मुच्ची द्वारे। अरे हे दखिनाही, तब आवत हरिये। ये जिज्जी, हम तो जाई था भाग के भैया, अजियरा नहीं तो बहुत कुछ है, केरा पियरा। अरे जिज्जी, कहीं तो भागियो, भागियो। अरे रामा हो, इतना मेहनत से इतना दूर से ढुआ के लान, को छीमी नहीं खाई बदा भा। हे, भाग जा बनरू, बनरू भाग जा, का छीमी खाई लेई। आई रे मोरी मैया रे, इतना कुल्ली आई गइन। ये कठुरा का जनी कहाँ से इतना कुल्ली फाड़ पारिन, जा बक्को छीमी नहीं खाई मिली। एक खड़े के ताकी थका छीमी बच जाई तो वह चीख लियम। अरे हे बड़की जिज्जी है, कहीं तो चली आओ। अरे राम दे जो कहीं तो जब को पिछुआई लिया ना तो कोलहिन मची डरिया का बताई दी था। जा दखिना तू चली गऊ, एकाध छीमी चीख के तबे हम आए। अरे भाग जा बड़की जिज्जी, काहे नाहीं सुनती हो? अरे जो कहूँ एक्को काट लिया ना तो इतना इंजेक्शन लगवाई जाई कि कौनो पता नाहीं रही। भाग चली, भाग चली दादा, लालच करे कौनो फायदा नाहीं है। राम दे कही थे एक्को छीमिया नाहीं खाए के मिला, इतना दूर से धुआ के लाए ना, का जानी कहाँ कुल देह पुते बैठा रहे, आए आए पहुँच गए हैं। अरे तब हुआ कहा है कि चोरी माल कहाँ, अब चोराई ना आगा तो कोई बदा भाई। देखे बे अब बहिनी लोग। चली तो घरे, अब का करी, अब नाहीं मिला खाए का, जहाँ चोरा आ गई तो चलो गए। तो हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, और ज्यादा से ज्यादा हमरे वीडियो का शेयर कर दियो। अब वीडियो यहीं तक रहा भैया और बहिनी लोग, मिला जाए कल एक अच्छी वीडियो के साथ, तब तक आप सबसे राम राम।